अरे दखिनाही, दिन से उतहिली करतिउ बहिनी, उतहिली करतिउ। क्या जाने कब हमरे फौजी के फोन आइ जाए। बेटउआ के झबला तैयार करो हाली। जाओ जीजी, मने अपने बेटउआ खातिर सियावत हो, भतीजवा खातिर सियावत हो? उहै भतीजवा खातिर। बहुत नीक किहु दखिनाही जौन तू मशीन नवा नवा ले आयो। ना हमें जाए क परत दूसरे के दुआरी। अब फटाक से तू सी दियो। नाही, नाही दखिनाही, पहिले हमार कपड़ा तू फटाक से सियाओ। हे ललका जीजी, बड़की जीजी का पहिले उतहिली बाटे, तहाँ निश्चिंते बनाए देबे हम। दखिनाही, बड़की जीजी तोका कवन बूटी पियाए दिही कि मने कपड़ा जल्दी सीबे? मने हमहू का तरतई बाटे, हमहू का तो जाए क बाटे नेउता करे। या लियो, आइ गा हमरे भौजी के फोनवा। हेलो, हाँ भौजी। आवत हो कि नाई हो बहिनी? कुल है हो आइ जाई, तब तू अइबू हरहा भूजे। अरे नाई भौजी, नाई, बस चल दिए वाली है। ए दखिनाही, सब झबला झबला सियावत रहे ना। भतीजा खातिर अपने कुछ ना कुछ तो लवही के बाटे हमें ना। नेग नछावर लिए के बाटे। अब की जाने रही हो, दुई दाई तीन दाई दीदी लोग का वसरी रहा, अब की हमार वसरी है। हमें बढ़िया नेग नछावर चाही, जाने रही हो। ठीक है बहिनी, ठीक है। उ त जैसे भरतिया लगाइबू, तैसे फला पाइबू। तारे दुनो दीदी देखियो कितना खर्चा कीन रहा। तब उनका ना देखी कि काव काव पाइन है। आवा तू, जैसे लइबू, जैसे पाइबू बहिनी हो। जानित है भौजी, बड़की दीदिया का तू मुर्रवा हकाए दियो रहा, आ छटकनों का नौलखा हार दियो रहा। हम्मे काव देबू? तुहैं जवन चीज दियब ना, जवन चीज दियब कि लोगवा देखिहैं, नाव करिहैं कि बड़की जीजी है पाई है अपने नैहरे। अरे मोरी मैया, फोन रखा भौजी, ई लागे हम आई थी, ई लागे। ए दखिनाही, फट से तू कपड़ा तैयार करा, हम चट से जाई। राम नाम को रटने वाले, जरा सामने आओ तुम। कौन हो तुम, क्या नाम तुम्हारा, आके मुझे बताओ तुम। राम नाम को रटने वाले। राम प्रभु का सेवक माता हनुमान है नाम मेरा। पवन देवी का पुत्र कहाऊँ, अंजनी माता का लाला। वाह रे मटकी वाह, कब से तो इतना धार्मिक होइ गए। ए अम्मा, होई नाई गान है, जैसे परे अवस्था वैसे सहाय शरीर, तो जैसे मौका परा था ना वैसे हम बदल जाई थी। अम्मा हो बहुत खास काम से आना तेरे लगा, ये हमार अम्मा। हाँ, हाँ, त अब्बा तू आयु दौड़ के झट से हमार गोड़वे पकड़बा की हुए। कौनो खास गरजिए बाटे तहार? बता मटकी, का चाही तोका? ए अम्मा, हमें नैहरे जाए के बाटे, त भतीजे का छठी भरही है, त कुछ रुपया के जरूरत है। आ कुछ भतीजवा खातिर ले जाई, आ कुछ जाई त मर मीठा ले जाई। त अम्मा हो, कुछ दे देते दाम दुकान त बहुत बढ़िया रहा। अरे मोरी मैया, तब तो बूढ़ा का महाबे किहे है, रुपया का खर्चा है। हमरे लगे ढेर पैसा वैसा नाहीं बाटे, समझियो? ले मटकी, इहे 20 रुपया बा हमरे, इहे ले जा। 10 रुपया का लइ लियो लड़कवा खाती, डोरा वाला जौन हाथे गोड़े में पहिना जात है, काला काला धागा का बना रहत है, गुजा गोड़हरा। आ 10 रुपया का कुछ मर मीठा लइ लियो। हाँ? अरे मोरी मैया, अरे अम्मा, हम तो सोचा रहे ना कि सोना चांदी का गुजहा गढ़हरा ले जाकर, लाकेट गले में पहने का, मर मीठा मैया, 10 रुपया का मिली? 10 रुपया का धागा हम थोड़ी ना लेके जाबे। माटा का ना, 10 रुपया का मीठा मिली, दो पैकेट बिस्कुट, दो पैकेट बिस्कुट मिली, ले जाओ। ई 20 रुपया सिरज के रखे रहा। ए बूढ़ा, अपने लगे तू, तहार बिटिया जब अइहे ना, तब उनका देवे लेवे के कामे आई। अपने बिटिया जाए लागे, त काव पावे काव दइ दिए, काव पावे काव दइ दिए। कितना रुपया पैसा लुकवाए, चरुआए धरे रहा दइ दिए। हमरे ताई 20 रुपया। एक तो खूसट बुढ़िया, एक धेला ना दिहेस कि जाती खर्चा बर्चा दे दी। आ दूजे, ई ललकी दखिनहिया, ललकी दखिनहिया हमार पूछ पकड़ लिही। अरे जीजी, तिनका सिला चला, गोड़ पिराए लगी दौड़बा। चला दे रे दखिनाही, हाली हाली चला दे। बड़की जीजी कहवा उर्द भात से रान जात हुई। जल्दी जल्दी चल के जल्दी पहुँचा, वहाँ पहुँच के त सुताओ। अम्मा, भौजी, हम आइ गएन, दुइ ठो देवरनिया ले आयन। भले किहो बहिनी, टेम पर चली आए। बैठा, बैठा, पानी दाना लाई तीनों जनी खाती। अरे मोरी मैया रे मैया, केतना प्यारा हमार भतीजवा। अरे दादा, भौजी हो, इ त लागत नाई कि 12 दिन का है, इ त लागत है रे दादा 6 महीना का, जैसे खियावा पियावा गेदहरा। यहाँ देखा बुजरऊ का, अउतै, अउतै टोना मारिन हमरे बेटवा के। अरे नाई भौजी, टोना नाई मारे ना, सही कही थी। भल हुआ हमार भैया भतीजा फलै फूलै। ये हमार जीजी, जवन कपड़वा तू लिहो जबलवा सियाए है, हमें लागत बाटे ना कि छोट पाई छोट। अरे तो ये दखिनहिया, हमहू तुहू एक एक ड्रेस कपड़वा लिहन, दोनों जनी के छोट पाई। अब आए चुपाई मारी मारी बैठा ना, जाने कि नाई, ढोल मजीरा उठाओ, आ नाचो गाओ तीनों जनी। अरे भौजी, नाचब गाइब कुल कराब, कुल कराब, बाकी पहिले हमारे नेगवा हमरे सामने लाओ। हाँ। तहार नेगवा तुहे दियाब कि तहार जियो जुड़ाई जाई। हाँ, लाई ते बैठी रहो। अम्मा रे, तऊ नाई बताए कि काव नेगवा मा भौजी हम्मै दिया हैं। अरे बहिनी, हमही नाई जानित ही कि कवन नेग न्यौछावर देबे हिन। बेटउआ हमार नाई जानत, पूछेन ना भैया रे बहिनी के अपने का देबे, कहिन कि अम्मा रे हम्मा नाई पता है, और नहीं दुलहिन जाने तहार पतोहू। अरे बहिनी, लागत है हम्मा कुछ गरुअरे माल मिली, गरुअरे। आ बड़की जीजी, जवन कुछ पायो ना, हमरा दोनों जनी का हिस्सा लागी। अकेले ना कुल हजम कर लियो, है नहीं त। अब दोनों जनी आयो है साथे भला लाना, तो दोनों जनी का मिलबे करी। शांत बैठी रहो, हमरे जियरा में उथल पुथल हुआ है। कौन ऐसा चीज हमरे भौजी देती बाटी हमका? लिया हाँ बहिनी, तहारे नेग न्यौछावर ले आयन हम। अहि रे मोरी माई, ई का हो भौजी? नेग मा पड़वा? अरे त बहिनी, तू त हमरे बेटवा खाती डोरा धागा लइके आई है, त तुहे का हम नेग मा दे दी? वैसे जान ले तब हम बहुत ज्यादा दे दीत है, जाने? अरे मोरी मैया, हम नाई जानेन ना हमार पतोहिया इतना कलाबाजी बा दादा, नाई हम अपने बिटियावा खातिर कुछ ना कुछ जरूर जुहाए हुइत। का रे हे माई, ई पड़वा हम लइके जाब अपने ससुरारी, लोग देखिहैं काव कहिहैं। हाँ, केतना बड़ी हमार बेइज्जती बदनामी हुई। या ललका जीजी, का करबू, लेबू हिस्सवा नेग न्यौछावर मा? हमें तो नाई चाही दादा, नाई चाही। हमहू नाई चाही बहिनी, ई नेग न्यौछावर बड़की जीजी लइ जा।